का छोटका? का हाल चाल बा? ठीक बा। का कहत ही? तू जब देखा तब माँगइ चली आवत हू यार, तोहरे जरा रहत है। कटोरा लइ लइ सबेरा ही आ जात हू, हम सोचित है सुबेरे सुबेरे तोहे माँगे में लाज नाई लागत। आ बहिनी, माँगे ना आई, पहले पूरी बात ना सुनबू, झोंक देत यहाँ। कहत ही कि चलबू बथुई खोटइ? बथुआ खोटइ? हाँ, चलतू न, हमार मेहररुअन देखत ये जुटी हैं, खोट लेत हैं, खेतों में बहुत बथुई है। लेकिन हमार अम्मा बिगड़िहीं, कहिहीं तू कूद गयो खेते में दूसरे के। काहे बिगड़िहीं अम्मा? कौन कूद गयो? दुनिया खोटत है का, तू चली जाबू त कुछ होइ जाए का बहिनी? चला चली दुनो जने खोटे आई, एतना एतना लिया आउबू, संझा कहीं सब्जी बने, बढ़िया आराम से खावा जाए। हाँ, बथुआ के साग खाए सुनी त खून होत है। हाँ, तोहार चर्बी घट जाए, बथुआ के साग खाबू तो। सही में? और नहीं त का। त इहीं रुकी रह तू, पकड़ा मामू बलिया, हाँ। जाई कुछ लेहे आई। हाँ, डली। इतने में केतना खोटबू बहिनी? अरे बहिनी, हे हमरा किया रहबे भी और अचारवा में लइ लेब ना। ठीक, रुकी रह, हम लइके आवत। जल्दी आऊ। लेकिन तू झगड़ा जिन करू वहीं चल के। पागल, यहाँ आज के दिन झगड़ा उगड़ा ना होई। झगड़ा ना हो। नाही, तू अगली साल गई रहू हमें लइके, अपना भका भक कुल उपार लिहू, और सागे के अंदर मुरई चोराइ लिहू, जेकर रहा पकड़ के हमई मारेस। नाही, ये दाई कुछ ना हो, चला जल्दी चला, नाही सब साफ कइ लिही तो ही हम तू बतियाते रह जाब। बथुआ चोराऊ ना तो उनकर सरसों जिन नोचू। बिना सरसों के कहाँ बथुआ नीक लागत है? जब तक बथुआ में ना सरसों न मिलाऊ ना, सब्जी मजा ना आवत। उ तो उचारे के पड़बे करे। तो पकड़ी न जा, नहीं तोरे संगे हमहू पीटी जा। नाही ना पकड़ी जाबू, यहीं बिलम्ब जिन कर, जल्दी जा लइके आवा डलिया। हे ले, हे चलत ही, मान ला तू झगड़ा उगड़ा करबू त हमरे काम आए। त हमहिन के दे लगबू का ऐसी? और का? काहे है बहिनी? अरे जब हमसे लड़बू त यही कहे कि देव तो होई। नाही, हम तोसे लड़ब ना, तू जल्दी जा। ठीक तू बात में बतावत यहाँ। लई आवत। बात बनावत 1 घंटा। हम त ना जल्दी जल्दी गबर गबर कुल उचार लेब बथुई, इनका साथ पुरावे बिन लई चलत ही। जहिया ना हम पकड़ी जाई त भाग ले, यही मारी जाई दोई दोई, तब ना मजा आई जाई। चला हो। हाँ, चली? चला। चला। एक दाईं फिन कहत ही, झगड़ा जिन करू वहीं चल के। कई बार कही बहिनी, अब तोहार कसम खाए कहते झगड़ा ना करब। चला। आवा। हे, काल तोरे हियाँ कैसन तू तू मैं मैं होत रहा, खूब झगड़ा होत रहा। अरे बहिनी, हमार ससुइया जौन बाटिन, तनी लेट सोई का उठ गिरे ना, उही बरे मार पर पर की चाहिन करे रही हैं। हमार बुढ़िया कवन नगद बा, तू कह देहु तोहरे संगे यहाँ चली आए ना, अब वहाँ घरे जाबे ना तक धिनवई बाजे। का तक धिनवा बाजे, सब्जी न खइही का? अरे ओ, हाँ? बथुआ और भात पाए जाए ना, और मुरई, एस मसक दइही कि अरे बाप रे, हटि जा। खाली देखे में बुढ़ापा हइन भाई, बहुत हींचत हिन। लेकिन हमें बहिनी ना, तोहार सास बड़ी सीधी साधी देखात है, हमार जस कंटाइन कंकाइन है। आए घंटा, जितना ही सीधी देखात हिन, उतना ही डाइन हइन। अपने बिटियन बिदा त मरि जइहीं, जीव दइ दइहीं, हमें बिदा उनकर जर सो लगी जाए। और इतना ही नाई, चाही के बारे में ना तू पूछा जिन, एक बाल्टी चाय पियत हिन। सही में? तब का? हमार सास त यह बहिनी जो ना, हेतना चाय दे देबू, तबो हिम जुड़ाई जात है। हे बहिनी, हम त मनाई तो करे सुअर होइ जाई, तबो मर जाई। सुअर ना है, सुगर। अरे उहै ही, हाँ। ओकरे होतउ तो नाई न। चला, नाई हो। फिलहाल चला खोट लिहा जाए। पुराने जमाना कहीं ना, उनकर सबके कुछ ना होए। आवा या हेरे चली बैठी। अरे दीदी। का भरे कीरा देख ले का? नाही, बथुआ देखत ये कितना मजे के मार गझिन गझिन बा। अरे तौ रे एकदम बेहभवा। आउ, आउ। चला जल्दी बहिनी, बैठ, बैठ, खोट। हम त सोचत ही ना, मजे खोट लेब और अपने बहिनी के घरे भेज देब। हाँ, सही कहत है, हमहू चलत ही खोट लेब, लेकिन हम अगर ढेर खोटे, त हमार बुढ़िया अपने बिटिया के बोलाइ के दइ दे। अरे यार। ई त एकदम जो ना जैसे घास बोई हो, इतना ज्यादा बाटे गझिन गझिन। हम सोचत ही ना और उचार ले अपने बहिनी के घरे भेज देब। लेकिन ना, हाँ? अब हाँ हम ज्यादा उचार लेब ना, हमार बुढ़िया ना नंदे के दइ दे, इही के नाते हम ज्यादा ना उचारब। खाई भरे के उचारब। अपने नैहरे बनाए बहिनियरो पहुँचवाई दहू। लेकिन बथुओ यार बड़ा नान नान बा, कैसे चीरब हम सबे? अरे यार, दुनो जनी बैठे बैठे आराम से बोलत बतलात नेर लेवा जाए, उ काट लेबै, सब होई जाए। ठीक। समझू? तब का? और बताओ, खाना ना बनाए के आई हो? अरे खाना वाना तो बनायन है, हमरे हियाँ तो जैसे ही बनवा वैसे ही चुक जात है। हमरे हियाँ न छोटका, जैसे ही खाना बनाऊ वैसे ही सब महाभारत से टूट पड़िहीं, जैसे कुल मिला है उहार। भका भक चाप कोहर कई देही, तुरंत ही इतना बर्तन निकल आए। चला माजा। कहा था दीदी? तोरे घरे सुनी थे नाश्तो पानी सबेरे नाई बनत। नाई बनत बहिनी, बुढ़िया मलकिन है न। अब बुढ़िया जवन कहे उहै हो। हे छोटका, सोचत ही सरसैया अब उपारे चालू करी क्या? हाँ, उपारा बहिनी, इतने त हमार सास की है, ओका सबेरे गरम ही गरम कुछ न कुछ नाश्ता चाही, जानू। हाँ। हे बहिनी, अगर नाश्तवा बनउबे करत हू, तब बताई देवा करा, हमहू चली आवा करी। आय बहिनी, जौने दिन हमार सास वैसे तोसे जरत रहत है जानू, एक दिन तोसी बतलात देख ले रही ना, हमें घरन में कूटे रही झोंटा उचार के। हे देखा, जब ऐसे बात बा त का करे, हमें लिया के चली आऊ। आए बहिनी, साथ पुरावे बरे लिया आए है, ना तो हम अपन अकेला ही आए खोंट ले। मतलब तू सोचे रहू चलिही बोलिही बतियही, हम तोसे ना बोलब बतिया। नाही बोले बतिया ना, तनी जो नाही कमो सहराई जाती है बरे लइका। अपना घपा घप नोच लू, तहार डेलरी भरी है, हमार देखा। हे बहिनी, कहत ही बुरा जिन मानू। देखा, जैसे तू हौदा से वैसे हौदा से डेलरी लइका आई हू, तो बहिनी कहाँ से भरे? ऐसे तोहर पेटो हुआ जल्दी न भरत। चुप रह तू बहिनी, तू तो और लड़ाई के मूड में आई हऊ का? हे बहिनी, देखत ही हमार झुंडई झुंड मेहरारू चली आवत यहाँ खोटई बरे। तऊ बहिनी जल्दी जल्दी खोटा। हे। हाँ, तऊ बहिनी। हे यार, छोटका, हाँ, हाँ। हमार बथुआ लइलिहू? तहार? अरे का करे, हम तहार बथुआ ले देखत ही हम बड़ी बड़ी खुदे मार चार चार जल्दी जल्दी भर ले। अरे तो बहिनी हमार का भवा? का जनी, तू इतने खोटे न रहू। आखिर भा का? अब देखा जहाँ रखे हो आपन। देखा छोटका, अब बेईमानी करे तू चालू कई दू। अब वहाँ लागा भी खेत में तोहे पटकाई, इही के नाते हम गोदहनी लेके आवत रहे घरे धई दे। कहा ते तोहार बथुआ ना आइल है ना, इबर तोहे लिया आया। आखिर का भा? हम खा कसम अपने माई के। हाँ, अपन कसम खाता ही ना आइबा। अपन का खाता हूँ, अपने भतारे खा। कैसे तू कसम उसम धरवाती है, तो ऐसे बोले ला ना, हम जाते ही अब। पहले यहाँ आवा, जा जिन। पहले मार बथुआ देबू। हम तोहार ना ले देख लम, अपन इतने खोट तोहार इतना कैसे भर गया, हमार छिनारे भरता ही ना कब से। हाँ, तो तू एक एक ही खोटत या, हम ऐसे, ऐसे, ऐसे। अरे तो इतना रचिक थोड़ा खोटे रहे, हमार चुकी जाए। अब हमें का पता, हम तोहार बथुआ तू आ ले। चला दा। कैसन दा? हम इतना मेहनत से खोटे चला। हाँ, तो हमरे में से ना लिहू का? तोहार कब ले हम? हमार लिहू तबई कम होई गे। हम तोहार ना ले होए, बस वही बार तोहे लिया एक मन ना कर जाने तू लड़की। हाँ, तो तोरे संगे के आवे भी ना मरा जात रहा भाई। तो का करे, चल दो जल्दी से तैयार हो गयो का कर। अब पटका बा वहाँ तो हई। अब पटका तोरे दम होई तो हम ना तो का, हम तो को ना पटका। हाँ, हमार बथुआ दा। हम तोहार ना ले बथुआ माना छुआ। तू अपन दूसर उचारा जा। का जानी इतना, अबे हमें दिखाओ ना, कहू देखावे नहीं, हम इतना रचिक खोटे। हाँ, तो उहे कहत है बहिन, तोहे देखाए मारे इतना रहा, एकदम रचिक होई गे। कहो बहिनी, जवन कुरैर रहे, उहो ले लिहू का तू? हाथ कुरैर रहे, तो हम अपने के हम डाले, अबही वाला डाले, झूठ ना बोला। तब ठीक बा, दा हमार। अरे तो रुका, हम जितना ले रहे उतना देब ना, या इतना बिने रहे, ले ला अपन। इतना ही रहा हमार? हाँ, हम इतना ही इतना ही रहा? हाँ, सही, सही बोलू। अरे दीदी, इतना ही रहा, तोहार खून खाए कहत ही। जब देखा तब अबे घरे कसम खाए लू, दीदी तोहार माछ हम लड़ब न, आउ एक बार लड़ाई लागू। हाँ, तू लड़त या, हम तोसे लड़े नाई ना, तू झूठे में बथुई के नाम पे चोरी लगाई। ठीक बा, चला, चला, घरे चला। हाँ। आज तोहरे बुढ़िया के बताऊब। खाए पिए वाली चीज बिन चोट्टी। अब छोटका ना, हम चलता ही ना, तोहरे बूढ़ा के बताऊब। का बताऊबो हमरे बूढ़ा के? चलता ही बताई देब, तू कहत रहू, बुढ़िया हमार बहुत खात है, ओकर रोज नाश्ता चा, कुल दागब, चलता ही, चल। तो हम तोहरे बुढ़िया से ना बताई देब का? हम तो अपने बुढ़िया के बारे में कुछ जो ना है, नहीं करे, तू ही अपने बुढ़िया के बारे में बुराई करत रहू। हाँ, तो हमार बुढ़िया जैसे बा, वैसे कह दे। हाँ, तो चला बताओ, कह दे, तोहार हाँ, कितना भी तो बताऊबू। काहे ना बताऊब? अब भाई, ये झौलिया धर कैसे मुँह मारा फाट जाबू। तो हम वहू ऐसे, ऐसे अरे बथुआ, दे, हम ले लेता ही। कैसन? हमार बथुआ काहे ले लेबू? वही खाबे रे, फेंक फेंक। अच्छा, मतलब तू हमार बथुआ उठाई लू, ओका खाई ले तू, हम उठा ले इतना खाबे, फेंक देब का, इतना मेहनत से खोटे ही। तो का फेंक दियो? हाँ? हम तो भाई कैसे उलट दे रहे थे, हमार उठाई लिहू। हाँ, उठाई लू। सब देखा ताकत आवा, देखा जेकर खेत है वो हम तो जाते तोरे सास से बताऊ। कहाँ तू चलू? हाँ, हमार बथुआ पहले हम बथुआ ना देब, तू हमार बथुआ हम सब, हे हो, हे फलाना। ए, नहीं, नहीं, सुन, हम देते तार बथुआ, हम देते ही, हम देते ही, दा, हम उचार देते ही जल्दी, जल्दी। हम उचार देते ही जल्दी। उचारा जिन हमार दा। हे हो, हे फलाने, तोहरे खेतवा में से ना सरसों एक साग उचारा तहीन। ला, जा। कैसे तो फेंक दे रे? काहे कहत या? एक तो तार हेल्प करत है, दूसरे जो ना अरे कमर हेल्प करत हूँ, हमें बतिये बतिये बहकावत हूँ बातें में। अब अपने घपा घप, घपा घप नोचे जाता हूँ, तोहार इतना बथुआ हो, हमार इतना ना आइबे। हाँ, तो तू खसक ना पावत कि हम मोट के बाटू, एक दर बैठी, हम पातर के सारा बोलबे, आज तो का मारा, बोलबे। दीदी, हमेशा मारे बिंजन लगी रहो कर। हे गाँव वाले, हे देखा, अरे दीदी, माँ गोड़ चला जाए। दीदी, माँ हाँ, तब चल, उठ, उठ। उठ, हमार नोचवाओ, उनकर खेतवा दह जाता है, वहाँ काला ही चला ही, ओरहन दे। हमार झौली लेके आओ, हमार झौली लेके। तू हमें कैसे मारू? तू हमें कैसे मारू? मरबू? मरबू बोला? मरबू? मरबू? पहले हमार झौली लेके आओ। मरबू हमें, मरबू? मरबे तई? ऐसे मुंह न पकड़ना, साइड देम ना, निपुर जाबू। बताई दे। पहले हमार झौली ते लेके आओ। हाँ। हे तार से सही कुल नसियाई ना आवत ब्या। अरे, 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 हमार बथुइया दे दे है। आउ ले ले। मार बथुइया, एक तो हमें मारू चढ़ के ऊपर से मार बथुइया, रुका, तू भागा। कुकुरिया, आवा, आवा, लेबू, आवा, तोहे दे दे, लेउचा दे दे भैया, आवा। जा हमार बथुआ। हाँ। ले जा अपन। भाई सम भाई है, हाँफ देता ही नेरा चिक बात हे, वो तार लैट्रिन में गिर गई डेली, छी, छी, राम, राम। त ले, उहे डेलेरिया में हमार है सगवा धरा रहा, ले ले खो। हाँ, और जहाँ सगवा नोचू है, उहू तो हगा रहा। ला, जेस के तेस, न खाब, न खाई देब, जा। हे देखा, तोहरे संगे ना हमार पटे ना, झूठे तोहरे संगे हम चली आए। आज बहकाए दहू, गिड़गिड़ात रहू, "दीदी चला, दीदी चला", चल रहे। गिड़गिड़ात रहे, "दीदी चला, दीदी चला", तो गोड़वा ना धइ लेत रहे का हम? कितना भी तो हमें लिया क्या है? हाँ। अब करे कुकुरिया, तै हमार कसम खाए ले रहे ना कि झगड़ा ना करब, ले तोर माछ हमहू न लड़ब, ले। हाँ, ले तोर माछ, तोर माछ, हमरे हाथे मोबाइल नाई ने। अब भाई हौक देब हम ही। हाँ, कैसे हौक देबू? तार सासू ना देखते गिरा के मारत। हाँ, भाई लुटाई के। पउबू? हाँ, नहीं। पउबू? पाउब ना। आवा, आवा, यही आवा। नरकटवा देखत हऊ, फेंक देब ही में। हाँ। तो पाई जाबू, पता चले। हाथी सब फेंक तो देबे करबू। हाँ, घरे वाले तोहरे हेरही, कहाँ गई हमार पतोहिया? कहाँ गई हमार पतोहिया? आज मैं तुमसे बोलूँ ना। बताई देत ही। आज के बाद हम तोसे ना बोलब। हाँ, हाँ। हमरे घर से कौनो रिश्ता ना रखो। कौनो रिश्ता ना है। और जो हमरे सास से बोलत रहो, जिन बोलू। हाँ, ना बोलब। हाँ, जो, जा, तोर जा। सास। तो जा। तई जिन बोलना, तोरे सास से काहे ना बोली? काहे हमरे सास से बोलबू? हाँ। हाँ। काहे उठाई नहीं है क्या? पतोहू से उहे हाल है, पतोहू से नाता, इही सास से ही तप्पन देखाऊ। हाँ, हाँ, हाँ। काहे जवन की तई कुल पोलिये खोल दे, सोचत है सास से बोली ही बताई देही ने। चल तही बताओ, कह दे बूढ़ा हो, कहत रहिन तू रोज नाश्ता चापत हू, नाश्ता जा, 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 बताई दू, हम तो अपने सास के बुराई नहीं करे, तू तो अपने सास जौन जौन बुराई करे, सब बताओ, कह दे, कहत एक बाल्टी चाय पिया थे, हमार सास देश के माई हमरे सास से तई बोले हो बे, हमार सास तो जुबनिये खींच ले। अच्छा, तो हमार सास तार पूजा कैले, और का? तोर सास तो चुगलखोर है, रोज आइए हमसे बतिया था आधा घंटा। उ तो ना सोचत या सास को तो अलग ये हो जाई। ना, अपने लड़कियन बटोरे रहे, जो नगुल्ली चुआ चुए हमरे लगे आवत है ना। तार लड़की बहुत नीक है। कुछ खाए लागब ना, छेक ले ही ललचहाए। चला। उन्हन के कभऊ छोड़े ना आए भरतई। हमार लड़की नगुल्ली चुआ रहत ने, तू अपने लड़की के देखला, आधी आधी चड्डी पहन पहन घूमत है। त का भा? दे दे। हाँ, तोरे अब तू जा आगे, आगे हे मंगलसूत्रवा तब बिसरतिया आई रहा, कहू दीदी, दीदी, आई डिस्काउंट कराई दे, 20 रुपया हम छोड़वाए रहे, उहो हमार दे दहू। आऊ बड़ी तू छोड़वा। हाँ, और का? तोहे 150 में देत रहा, 130। ओके तू पटाए रहू तब जोन हऊ 20 रुपया कम कई दे। हाँ, ले अब तो। खोल दे, खोल दे। हम का करे ओका पटाई चंडा के? ओकर मोह न देखे ला, न ताके ले। तोहका सब चंडा है जनाथिन। पीछे पीछे मजा मार लेबू, आगे से कहबू चंडा है। 150 के देत रहा, हम कहे, "मोर भैया, मोर भैया, 130 में दे, दे दे, 20 रुपये तोर छोड़वाई दे है ना।" हम देखत रहे छोड़वाऊ, और आँखियों का मारत रहू। अच्छा, हाँ। आँख मारत रहे ना। हाँ। हे देवी माई, जे आँख मारत है, ओकर अँखिये टूटी जाए। जा, जा, तू फूटी जाए। तबे तोरे अब है ना फरियाद। काल देखे अपने सैया के लिया जात रहे चश्मा लगवावे। हाँ, चला, ठीक है। कहते है, "जाड़ा आइयो, अब खोलाई ले, खोलाओ, करियो चश्मा लगाए घूम।" देवी माई करे फूटी जाए। हम सोचत हई आँख खोलावे लगा ना, डॉक्टरवा गलती कई दे, एक अँखिये तोहर बिले रही होई जाए, भले। ला। तू ना तोहर ये करत जिंदगी जाए, तू हमेशा सरापत रहत हू ना। हाँ। जे जेकरे बिन गड्ढा खोदत ना आगे उहे गिर पड़त, हमरे बिन गड्ढा खोदे ना आगे तू ही हम ना गिरब, हम देख के चलब, हाँ। हाँ, तोहरे एक दिन ना तो है ना आन्हर भई रहा तू गड्ढा खोदबू। हम आन्हर भई है, वो अलग के बात है। तोहरे एक दिन ना देख लू, मोर महुआ के लकड़ी के चश्मा लागे, ओसे देखाबो न करे, कहूँ भी बाहर आ जाबू। चल, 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 जो, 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 जो। ऐसे सीधा जाके राइट आन के बिलरिया सगुन बताओ, अपना ता कुकुरे से चिथवा, हाँ, तोर हाल बा। तोर हाल बा, ऐसे रे, तोर बा। हाल बना, उहे कहा बना। जब वही लुलु पुचु करे लगी, उहे हाल है, भात दे के नाता तोड़ा, पैसा दे के नाता तोड़ा, उहे तोर हाल बा। हाँ, चल ठीक बा, जो, आजुक बात जी ना, एक बाप के हाँ, होए जा, जा। एक बापे खोबे तब न, न उबे। हाँ, हम तै तो 10 बापे खाए। तै होबे 10 काला बाप के। उबे कटोरी लइकू हऊ। हम नहीं आउब तोर दुआरे। देखब। हाँ। इही बात पे चल। नहीं, हम का तोर साथे जाई? न जाबू? झूठे लंछन लगा। नहीं, न जाब। हाँ। तू आगे आगे जा, पीछे पीछे आउब, जा। हाँ, कुकुर एक काम का है। राजा आगे चला था, कुकुर पीछे दुम हिलावत कि यहीं आवा। हाँ, जैसे तोर माई दुम हिलावत जात पूरे गाँव में पतरी लई लई। इतना रीस लगवाए दिहिन ए सुबेरे सुबेरे कि एकदम हमार जीव भी आइ गया। भा सबेरे ई हन्नट फान लेत है, हमसे बाज गई। आइ रहिन बहकाई, "दीदी, दीदी, चलबू बथुआ खोटै?" अउ गइन उहीं बाजै लागिन कुकुरियस। एनसी ना हमार कभौ न पटे, तौने बहकाई, बहकाई लइ गइन बथुआ खोटै, बथुआ खोटै। का है पतोहिया? अरे अम्मा का कही, गई रहे बथुआ खोटै। का भा, लइ जाओ साग बनाई। साग बनाई, हतत का जीभ त निकाल लिहू। तब का करी, साग बहुत निक लागत बथुआ का। हाँ, साग मुरई पाई जा, तू दुनिया भुलाई जा। हाँ। और एक बाल्टी चाय, दुई चीज में तो दीवानी हऊ तू। खोटै त गई रहा झुल्लूर बक संगे, उही मारिन मार कइलिहिन हमसी। कथा बदे? भतार गाड़ऊ, आजुक बाद उनसे तू बोलू जिन। अब आजुक बाद वो आवई, उनसे बोले जोले के जरूरत नान केहू खा। अरे हम कभन हम सबे तने गिरी हुई नाई है। अहे दीदी, आई रत के ये। का भा? अरे हमही नहीं झुल्लूर बहू। का रे, तै फिर आई गे? अरे फिर का? हेंगे बैठ, नीचे बैठ। बतावा। हे, तनी हमार जोन्हरिया पीस दे तू। आ हा हा हा, जोन्हरिया पीस देई तोहार। हाँ। आखिर लग काम अटक गाड़ी में तोहरे। देखत हऊ अम्मा, अबई खेते में हमसी बथुआ बिदा मार कइलिहिन, हमरे ऊपर चढ़ के मारत रहिन। और झट से कहत हइन, "मशीन लियाई है, पीस दे हमार जोन्हरी।" हाँ दीदी, पीस दे। और बूढ़ा का हाल बा? अरे हाल ठीक बा, हमरे पतोहू से लड़ू का करे, हमरे दुआरे चली आ। हाँ, और का, तोहार जोन्हरी हम ना पीसब, और पीसब तो 100 रुपया किलो। अरे मोरी माई रे, देखा पतोहिया बोलती है, साथे ससुइया बोलती है। बोले ना, हम कहे रहे ना, हमार अम्मा बहुत नगद हईन। और तोर हिम्मत कैसे भई हमरे दुआरे आवे के? अबई, अबई झगड़ा कई कहे है, ना हम तोहरे दुआरे आउब, ना हम अपने दुआरे आउबई, तो केथा बिदा चली आए? अरे दीदी, जौन होई गया तौन होई गया। ई बजरी पीसा जाई, रोटी बनाई, बथुई के संगे दुई ठी रोटी खाई पहिले। हाँ, तो सीधा कहू ना, तोर दीदी बिना ना चले। नाही, नाही, ऐसा बात ना बाटे। जौन है अड़ोस हम ना पीसम, हाँ। काम तो उबे करबू आज नाहीं काल। आ लड़ा झगड़ा हमें लागत है 10 मिनट ना भा होए अबे लड़े, तब से चली आऊ। नाही। बड़ी कुटनी बाटे ई। हे बहिनी, तोसे लड़े रहे ना, का बताई, बड़ा जोर पियास लग रही। एक भेली गुड़ खाए, पानी पिए, नटइन जब पानी सरका तब लइके आए तोरे हियाँ। हाँ, हम ना पीसम ना, आपन लइके जा। हम ना पीस पाओ। हमार अम्मा हरकत हन, पूछ ला। कहो, हरकत यहाँ, पतोह, रुक जा, सुना, पतोह पछले बाटू ना, पतोह तोहार कितनी बुराई करते हैं, सुनबू? ला सुना, कहत रही ना, खबरदार घर में चुप करावे कोशिश करू, देख ला, दबावत यहाँ आँखी। कहत रही ना कि अरे उ डाइन यहाँ राक्षसिन बिया, एक एक बाल्टी चाय घोंटत जैसे भैंस घोंटाई। और सुनबू, कहत रही ना कि इतनी कंटाइन यहाँ कि दिन रात हमरे जिए के लगाए रहत, हमार जिए मोहाल करे बा। और हमरे किया नाश्ता ओकरे मारे कभू ना बनाई देतई। नहीं अम्मा। कहत रही ना, नाश्ता जौन दिन बनाई दी, वो दिन हमें सके घर भरे के मारे बांध बांध के। आज हमसे कहीं काल का जनी कई जनी से कहे हुई हैं। पतोहिया ऐसे तो हमार बुराई करत है, हम तो तोके कभौ ना ऐसन कुछ कहा। नहीं अम्मा, हम कहाँ कहे हैं? कहिया तो हमें एक बाल्टी चाय बने के देत है। का रे, मिल गई तोरे जिए के तसल्ली, जुड़ाई गया कह के। अरे का जौन सच्चाई रहे भाई, काहे हम कभौ झूठ नाही बोली। सीधा कहू ना, जोन्हरी के बहाने आए रहे ताना मारे। ताना हम केहू के नाही मारे, तोही के ताना नाही है। हमरे दुआरे आई हो, वहाँ घसीट के मारब। देख ला, घसीट के मारी ही हमें। एक तो हम तोहार जौन है बुराई जौन करे रहे, नोहे बतावत है, ये हमें घसीट के मारी ही। मारत है ये। पहलवान हो गई है ना, मारी ही हमें। जहाँ देखो मरते रही, तो हमार साहब का? किथा बिदा आए हमरे दुआरे, जब लड़ी भई रहे त? बजरी पिसवाई आए हैं। चाह हम पीत है, मोटाई पड़ गया अपुआ भाई। हाँ, सही कहू बूढ़ा त। कबहू एक बाल्टी चाह बने के दिहिन नाय। हाँ, का देही ये? ए, हम ठीक बा। हे बूढ़ा, बूढ़ा। हमार बूढ़ा नाई हिन, गइन खेत निरावे, जा, बोलाई ले। हे बुढ़िया। नाय बाटी। बुढ़िया मर गया का रे? हे बुढ़िया। ले, अब जस तोहे देब, वो तोहे पता चले। ला, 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 ला। का भा दीदी? कैसन दीदी? मजा आई गया। मजा आई गया। ई जवन आज तू लाला लाला करत हू ना, नीमी छाहे बैठी है, आज संझा की ना तू आला लाला आला लाला करबू। देखू। हाँ, तू हमें पिटवबू? और का? कैसे? बुढ़िया आई गई, बुढ़िया आई गई। अरे। बुढ़िया आई गई, हे बुढ़िया। अरे मोर दीदी, जिन बताओ। अब आज कुल बताओ। जी, जिन तोर बताओ। पतोहिया कहे ते नाश्ता चापत है, बिना नाश्ता चापे ना आए रहते। इहौ ना कहे 13-13 रोटी खाथिन ले। अम्मा, यहाँ आवा, यहाँ आवा। नहीं, नहीं, जा अम्मा, जा, जा। अरे नाही, अपने सास से लड़त गया, बाझत गया सबेरो ऐसे। तू जा, तू नहीं, रोटी खा। नहीं बूढ़ा, और कहाँ बुढ़ऊ के लग, कहे दे। नहीं ना। और कहाँ बुढ़ऊ के लग सोवत हिन दिन दहाड़े। ले। कही दा। तोहरी तरह हमार सास ना है बाटी, हमार सास मन बने करी, जानत हूँ उनका पतोह गऊ है, गऊ। गऊ? हाँ। हाँ, गऊ, बड़की गऊ हऊ, बकरी नाई। अब संझक जा, अब दिखाई अब जब तोहरे ओरी से आवाज आए, आ ला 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 ला, तब हमें मजा आए। तोहरे खिया तब धिन, तब धिन बाजे रात ही कहीं, हाँ। ले जोन्हरी पिसउबे, हाँ। जोन्हरी पिसउबे। आग लागे जा, तोर मशीन जर जाए, सुलुक जाए। तोर जर जाए। हमरा हइये नन काऊ जर जाए, जा। तबे तोरे आंटता ही नहीं आइने। हाँ, हमरे आंटत नहीं ना, तोर जर जाए ना, तब पुई पुई अउबू ना, देखो ऐसे काल है मशीन मार दे बाबा, मुँह फाट जाए। हाँ, हाँ, हाँ। हमका मारू हूँ। मरबू? मरबे, मरबे तो। हट। मुँह चल। हाँ। भाग जो अपने घरे। हाँ। भाग अपने घरे। भतार काटो आज के बाद। हाँ, जो। भतार काटो ना तो। तू भतार काटो होइ जा। तबई ने, तबई पकड़ी गई रहू उनकरे मड़ही में। इतना ही तोहर करतब नगद होत नहीं पकड़ी ने जा तू। का करे गई रहू उनकरे मड़ा मलिया यो? झुल्लुर बाबू, का करे गई रहू पकौड़ी छाने? बस भरे बहेती, नहीं तो आव, जनहरी लाइक दौड़ी हइन, भुलाई गइन। कुकुर है ते कुकुर दोगली कहत रहे ना, तो कहते 10 बापे खाए, ते 15 बापे खाए। अबे खेते में लड़े, सबसे फिर चली आई, कूटत दावत, पियर का माई, खेते में बैठी रही जैसे गोह, पियर पियर। सुनबे और सुनबे, धोए थई जा, भुलाबू न।